झिनकुआ, ये झिनकुआ, उठ, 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 नाहीं उठे? हमिन ये नहुआए धोवाए हन यही खत्ती कि भुइयाँ में लोटो? अम्मा, अम्मा, पैसा दइ दियो, चिज्जी खाए जाब। अहि रे हमार दादा, अमही सबेरवा क तोका हम 10 रुपया दिहा हन चीज खाए के। हमेशा, हमेशा पैसा मंगबे तो हम कहाँ से लाइके दियब? नाहीं, नाहीं, हम्मे दियो पैसा चिज्जी खाए के, हाँ। एक बाजी समझावे नाहीं समझ में आवत है, कहित है हमरे लगा पैसा नाहीं है तो नाहीं है, कहाँ से लाइके दी? ऐसे हर अतवार के परेशान ते करे ले। नाहीं, नाहीं, हम कुछ नाहीं जानित है, हाँ। हम्मे चिज्जी खाए के पैसा दियो। बहुत जीव जार दिहे है हमार तैं। अमही सबेरवा क 10 रुपया दिहा हन बाबू, एतना पैसा नाहीं खावा जाला। अब संझक लइ लिहो, कौनो दिक्कत नाहीं है, संझक हम दइ देबे खाए खत्ती तुहें, ठीक है ना बाबू? नल्ली लइ लियो, नल्ली, करारा करारा नल्ली लइ लियो। आओ लइ जाओ, करारा करारा नल्ली लइ जाओ, आओ लइ जाओ, करारा करारा नल्ली। पैसा ना हुए, टूटा फूटा बर्तन से लइ जाओ, करारा करारा नल्ली लइ जाओ। अम्मा, अम्मा, हउआ नल्ली बिकाए आए, नल्ली लइ दियो। कैसो समझाए के अबहिन ये मनाए रहन चिनकुआ के, अभी नल्ली वाला कान कहाँ से आइगे दहिजरक पूत। अब तो नाई मानी, अब तो पैसवा देही के परी एका। अरे हमार बाबू, नल्ली नाई खावा जाला, नल्ली खाए से पेटवा में केचुआ पड़ि जाले बाबू, यही नाते नल्ली नाई खावा जाला। अब्बे हम तुहें संझक पैसा दियब, तू जाओ चिज्जी खाइ लिहो बढ़िया बढ़िया वाला, ठीक है? नाई, नाई, तू हमें पैसा दियो, हाँ, नाई तो नल्ली कर दुआ, हाँ। अरे हमार बाबू, ना रो, ना रो हमार बाबू, आवे दे नल्लिया वाले का, हम खरीदवाए देत है। सही, सही अम्मा, सही, बलाई हम नल्लिया वाले का। हे आदमी, हे, ले आओ ही वरियन, नल्ली लिया के, आवो। अम्मा, अम्मा, हम 10 ठू लियब, दसो अंगुरिया में फंसाए के और एक ठू, एक ठू खाब हम। आहा, बहुत मजा आई, नल्ली खाबे हम तो। आहा, बहुत मजा आई, नल्ली जाई त खाए हम। ए आदमी, ए, अम्मा 10 ठू दियो, 10 ठू, पैसा हमार अम्मा दी। कहो माता जी, 10 ठू दइ दी लड़िकवा के, 10 ठू मांगत है। माता जी, दो चार ठू अपनहू खा के देखो, बहुत करारा करारा नल्ली है। अइसन नल्ली पूरे जिलवा में नाई मिली माता जी तुहें। जानत हो, अपने हाथ से बनाए के लइके हम आइला बेचे खत्ती। कहो माता जी, दो चार ठू दी तुहें खाए खत्ती, देखो खाए के एक बाजी। ये दहिजरा के पूत, तोका देवी माई उठाए लइ जाए, तोरे कफने के रोटी भात हुए, तोका यस नाई बिलगाता है। ते माता जी, माता जी हम्मे कहि के बलावत है तो भेनवे से। तोका हम माता जी नजर आइत है? हमरे से दुगना उमर तो तुअर है, तोका हम माता जी नजर आइत है? अरे तो का भय तुहें माता जी कहि दिहन तो, यमा कौन सी बड़ी बात होई गए? अहि रे हमार दादा, आँख हुए कि तोर बटन हुए, तोका यस नाई बिलगात है, जवान और बूढ़ में फर्क नाई नजर आवत है तोका? तोर नल्ली नाई लेखे हम्मे, जा यहाँ से जा। हे, हे, मोटकी भैंसिया हे, ढेर तो फालतू बोले भर ना हमसे, बताए दीत है। तनिक भर माता जी कहे यतना चिढ़ जाबू, अइसन जाने होइत तो हम तुहें माता जी कहबे ना करे होइत। मने बताओ, बहिनी, दीदी, भौजी कहत शरम लागत है तुहें? ई कुल नाई कहि के बलाए सकत हो, सीधा कहत हो माता जी, माता जी। मने बताओ, ई कौनो शब्द हुआ? छोट बड़ा के सबके माता जी कहि के बलावत हो। अच्छा, गलती होई गए हमार अम्मा, माफ कइ दे, अब हम तोका नाई बलाइब अइसन कहि के। हाँ, आइंदा ध्यान रहे, कब्बो भी आयो बेचे, तो इतना ध्यान रहे कि माता जी कहि के ना बलायो, बताए दीत है हम्मे। हाँ, हाँ, नाई कहि के बलाइब, आइंदा हम आइब तो ध्यान रही पक्का। ए आदमी, ए, लाओ हम्मे 10 ठो दियो, हाँ। अच्छा ठीक है, लड़िकवा जै ठू मांगत है, जै ठू दइ दियो एका, पैसवा हम दीत है।